पढ़त स्कूल राजा माँगै गवनवा, पढ़त स्कूल राजा माँगै गवनवा। मम्मी कहै बेटी होइबू सपनवा, मम्मी कहै बेटी होइबू सपनवा। सपन जरी जाए मम्मी जाबै गवनवा, सपन जरी जाए मम्मी जइबै गवनवा। पढ़त स्कूल राजा माँगै गवनवा, पढ़त स्कूल राजा माँगै गवनवा। मने फुलगेना, तुहैं हम भेजे हन कि जा ललकी दखिनहिया के बोलाइ के लइके आओ जल्दी से। मने दुलहिन आइ गइली, मोहारे गाड़ी खड़ी होइ गइली, अबहीं परछे के कउनो तर तैयारी भइल नाई बाटे। अबहीं न केउ कपड़ा लत्ता पहिरे है न कुछ, जैसे के तैसे सब बैठा है। एतना सब निश्चिंत भए, मने ठंडी महीना है, अब संझा होइ गइल बाटे, खानो पीने के जून होई कि नाई जून होई। अबे दुलहिनिया वही अथुआ में तो देखते हुए एतना दूर से आइल बा, वैसे घुमरिया उमरिया के बैठिल बा, कम से कम जाती गोहराइ लेती, नाई कउनो तर तैयारी करे ही जब। अच्छा ठीक है बड़की भौजी, जाइत है यही लागे दूनो भौजी का बोलाइ के लइके आइत है। अब अम्मा से कहो ना, नाई अब्बे अम्मो हमें खूब बोलिहैं। तो भैया बहिनी बाबू लोग, आज हमहूँ पतोह ले आहन बियाह कई के। हाँ, तो आप लोग हमरे वीडियो के पूरा पूरा देखो, आज वीडियो कुछ ज्यादा खास होए वाला है। अब चलो भैया, चलो भैया, वीडियो में बना रहो। और चली था दुलहिन उतारे, मोहारे पे आई के गाड़ी खड़ी होइ गई, चली था तैयार होइ के बताई। और कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि हम कैसन लागत हई। तो चली तो भैया पहले तैयार होई, ओकरे बाद दुलहिन के फिर उतार के लेके चली अंदर। आज हमार तीनों पतोह एतना खूबसूरत लागत ही, एतना खूबसूरत लागत ही कि का बताई। केहू गाँव में केहू पतोह एतना सुंदर बाटी नाई। हमार तीनों पतोह इहे खाली खूबसूरत ही। अरे सासू अम्मा, अरे खूबसूरती का कुछ राज होला। अरे हमरे लोग गए रहन ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर में मेकअप करवा के आहन सासू अम्मा। का बड़की जिज्जी, का ऐसन बोलत ही पतोह के सामने, बेइज्जती करवावत ही? बूटी पार्लर नहीं, ब्यूटी पार्लर होला। अरे दखिनाही, उहे ब्यूटी पार्लरवे जौन तो कहत ही, उहे बतिया। अच्छा ठीक है जिज्जी, बातचीत बाद में किहो। चलो, चलो पहले दुलहिन परछा, ओकरे बाद में फिर बातचीत आपन किहो बैठ के, सब तैयार होई के। दुलहिन बहुत देर से खड़ी बाटी। हे दखिनाही, ए ललका, पहिले यही मोटकी पतोह के देव हमरे, बड़की पतोह हमार तोहरे सबके पहिले परछाही, और अपने पतोह के परछाई, उनके परछे वरछे के नीक नहीं करा है, बड़ी चढ़ी घर के हुआ, पहिले वनही परछाई। नाही सासू अम्मा, पहिले तू परछो, घर के बूढ़ पुरनिया हुआ, और हमरे सब तो परछते हन, बदियम परछब नाई सासू अम्मा, पहिले तू परछो, ओकरे बाद हमरे सब परछित है, कौनो बात नाई है, बड़ी चढ़ी से कौनो बात नाई हुअत है। अरे मम्मी, जल्दी जल्दी अरछो परछो, हमसे खड़ा होइके रहाइस नाई होत है। चली जल्दी से बातचीत करी अपने दुलहिन रानी से। अरे झिनकू, तू तो ऐसन बात कहत हो बाबू कि जैसे लागत है कि तुमसे सबरे नहीं होत है, नई नई दुलहिन पाए हो। चलो दुलहिन, तोहरे सब गाओ, हम परछित है, तोहरे तीनों जनी गाओ पुरियाओ, हम परछित है जल्दी जल्दी अपने नतहिया के। कवने रंग के आलरी झालरी, कवने रंग के कार हो, कवने रंग के आलरी झालरी, कवने रंग के कार हो, कवने रंग है दुल्हा के दादी परछइली लाल हो, कवने रंग है दुल्हा के दादी परछइली लाल हो। लाल